ये हो। का भल, का? हम जाते तनी, आज कजरी होगा, कागज सबसे पैसा ऐसा मांग ले। कजरी तू हरदम 12 बजे पड़ाका में, तो कजरी। तो देखा महाराज जी, हमार पहले बात सुना। पागल नहीं तो एकदम। अरे आज कजरी साल भर के त्योहार है, कजरी अब साल भर के बाद आई, के जी के मरी, कैसे का होई? मन है कजरी। तू ज्यादा खेली रहे हो ना, हम सुना, हम जाब कजरी खेले। कजरी खेले जाते। हाँ, कह गेलो हम जात है, कह गेलो सबसे कही देखी, अच्छा पाँच साल तक। तोरे घरे के बोले कहीं नहीं खेले जाते तू? बिल्कुल आवाला। के आवाला? सबही आवाला रे। के आवाला, सबही आवाला? गायत्री आवली, हो जन गीता। हाँ, हाँ, कहिए रहली ना। जौने नुनाऊ आवली। हाँ, सीमा गायत्री बड़का भैया है हमारे। सबे रही। कत्तो ना जाए के? सुना, आज सबे रही, जौन हो रमेश रहना है, इन्हें ना कहलन कि हमार मेहररुआ तो बोलाए है। चलिए। हमार दिमाग मत खराब कर, समझलू ने? तो जाए। जा चुपचाप, मेरे जा पहले घर उधर जा, सामने से मत ना, कौनो काम ना करे, कमोत का जले बड़ा फूला। कहाँ कहलू, कौन काम कहलू है? हाँ, बहुत कुछ करे, जौन करवैला तौन करे, जौन धैली तौन धरवैला। वही कुल काम बाकी है, तो काम करो। दे तो मनई लगे रहे, बिया ऊपर तो उन्हें किरा से पता ही लेके जाई। मनई लगल है तो तू जा अपन काम करा तो कर। अरे हम तो करते रहे, जाते थे सामान वाला, बनाने के नाश्ता पानी लेके आए थे। पहले बतिया सुना। हाँ। सझवा करम ना, इतनी बेला पैसा मांग के जुटा ले, सझवा जाबा करम ना। पैसा मांग के जुटावा है रे। सझवा तू का के खा, तो खाना वाना दे देबा, अपन खा सुत्ता, हमने जाबा अपन नाच गाय के आए। जा कर अपने मन के जा। हाँ? ठीक हो। ठीक है, कागज जाते तो ना भेल तो बताई तो क्या हम। नहीं तो देखो, खाना पीना सब कुछ बनाई। नहीं, नाश्ता पानी भेल तो हम बताई तो। तो जाइते जलेबियो भरे पैसा उतर जाए। पैसा उतार आई। तो जाना, आवा चला कागज चलल जाए के देखिए अच्छा का होत है, चला आवा। चल ठीक है, देख लो। आज भी ये दिन तो आज तार संबंध तार पूरा हो गया करे रे। ये दिन कहा के बाद में गुस्सा आई। तो गुस्सा पे ना, सही ना गुस्सा। छोटका जनी आवत रहिन हन, और ई साल लड़की आई नहीं काहे के? पता नहीं काहे ना आइले ना। हाँ? तो कल उनकर आदमी मना कइलो, आदमी थोड़ा हरामी हुए ना। हाँ। और का, बहुत हरामी आदमी है उनकर। बतावा, हर साल आवत रहिन, ई साल आइल नहीं, हम सबेरे से जोहत है। हमहू तो जोहता आइला, हम कोई नहीं आइल नहीं। हाँ दीदी। हर साल आवत रहिन, ई साल काहे ना आइल ना? पता नहीं, उनकर आदमी बहुत दुष्ट हुआ, आदमी बहुत हरामी हुआ, बहुत सही में? और का, तो कुछ पता ना हुआ। सही बात है, हमके तो कुछो ना पता है। उ बहुत जराला, भले से उ छिपावे नहीं, लेकिन मालूम उनकर आदमी बहुत दुष्ट है। सब वैसन आदमी भगवान करके ओको मिलबो न करे, ऐसन आदमी मिले के रहता है। अरे बाप रे। बेचारे बहुत झेलाला। अब हम उन्हीं के बैठ के तो जोहत हिला कि कब अइहैं, कब अइहैं। हमहू ये सोचत है कि तो अइबे ना किहिन, सबेरे से इंतजार करत करत हर साल 8 बजे आ जात रहे, हाथे 1 बजे जात हो, अबहीं ना आइली। अभी उनकर माइयो इंतजार करत होंगे। माई होइहैं का, तो माई तो कोनो फर्क नहीं। कहो हे यार, अरे तू सबे बैठल हऊ, अरे एक साल गवाइबू, एक साल ना गवाइबू, हाँ? आज कजरिया कुछ याद बा? तो यहाँ तो आवा के चाहिए ना कि तोहरा घरे घरे जाए हम बोलावा हम लोग मिला, का हम लोग के कजरी, तोहरा लोग के ना कजरी हो? हमरो कजरी है, तोहरो कजरी है। नैहरे आई हो, हाँ, तो तोहे आवे चाहे कि हमार उल्टा पतोह तोहरे घरे आई। ई ना, हम अच्छा नैहरे पठा गए ना हो, दिमाग गजब बाटे। काहे? अरे नैहरे थोड़ी है नो, अच्छा, उनका ससुर है? उनका पतोहिया है, जो तो नैहर कहाँ है? इनका रखियो चोन्हरा आई गई ना जी। नहीं, तोहरा मती ना है ना कहू, जो छोटकी चाची के लड़की है। हाँ। उनके समझनी है। अच्छा, ये अरे, ये मालूम है, संतोष का औरत है। ये सुना पहले। हाँ, भाई की जल्दू है। हाँ, और ये कहा था कि वो था, अरे आज कजरिया पैसा ऐसा दे जाबू। आ, उ तो हमार पहले गइलू ना बजौलू, पहले तो पैसा चाहला। ई ना पगला, हाँ। सझवा के होई ना। का होई? अरे नचिया गनवा। हम पहले चला देब, ट्राई कर ला। सुना पहले, 100 रुपया तू दे देहु, 100 रुपया तू दे देहु, 100 रुपया हम देब, 100 रुपया हो जौन चाची हैं, गीता चाची, हाँ। उन दे दे, 400 रुपया हो जाई, ठीक? चला, ठीक है, पहले तू अरे, लास्ट में हम देब। आ जादू है ना, जादू से मांगा बा, का गेलो, रमेश है, रमेशो से मांगा जाई। रमेश से ज्यादा मांग ले, 500 रुपया ले। अरे, वो गाड़ी निकलवाई ले, अब खियैले ना हन केहू के। तो घंटा हिला दे, हम मंदिर में हम तो हाँ, सही कहा तू। ऐसा तो दे ना, तू खा लेबू, एकदम मंदिर में बैठ के घंटा हिलाइबू। ये गाड़ी हिला दे, गाड़ी का गेलो था, खरीद लेना, ई ना कहलन कि था खर्च ना, चला बाद में निकालब, चल था, उन्हों कह के आई, तैयार रह जाऊ। ठीक है, जा, खर्च मांग लियो, हाँ। ठीक है, हम जाते हैं, लेकिन हमसे कम लेहू। कैसे? हमसे कम लेहू। काहे तू गरीब हऊ ना? गरीब। हाँ, तो कमा खाबो करू, जलेबी आई तो। हाँ, हम सुन के रख देब ना, खा। चुप रह तू, हम अपने आदमी झगड़ा तू करके चाट ले खाली हो। हम अपने, हाँ, सही बात है। हम अपने आदमी झगड़ा करके कैसे कजरी मनावत है। तोहार आदमी जिंदगी भर का देखा, कंजूस। कंजूस है ना, हाँ। अपने आदमी से ना मांगला 100 रुपया तो जानी। अरे हम दूसरे का चंदा उतारा लू। तो हम 10 रुपया ना देंगे। आदमी चढ़ गया था हुआ। हाँ, 10 रुपया ना देंगे। सबसे ढेर नहीं। हाँ। गबर गबर बारह नहीं है, नहीं, सबसे ढेर। चलो ठीक। कम्मा खाए, वो कम्मा। ठीक, उससे तो मांग ले। और गीता चाची है, रमेश चाचा है, उन्हों से मांग ले, ठीक है, जा मांग ले। अच्छा, देखा, अच्छा, गड़िया निकले वाला, चली मांगी, देखी, अच्छा, दे दूँ कुछ। कहत है, जाओ, भगो, ओए ए ना, देखा, तू सब कत्तो ना जा, नहीं तो हम सब चल दुकान तरफ हमें। नहीं, नहीं, हम सब ना जाबे। तू भाग, गाँव भरे का भौजाई हो। ऐसा करत ठीक है, भौजाई। सुना पहले, तब ऐसा का कजरिया ऐसा ना मना के, बात खत्म, नहीं, चला, चला, चल, तू सब मांग। हम ना चली? हाँ, चला। ऐसा तू जेबू तो तू देखा, सुघर सागर हो, तोहर देख के देवरन कुल दे देई। अरे तो हमने पहले बात सुना, अकेला जा, हाँ। अकेला जा तो सबका दूसर कुछ समझी, तो हम सब रहबू तो सब अच्छा समझी। ऐसा का तुम्हार बात मान, तू गीतवा चाची के ले ले, तू गीतवा चाची मालूम हो, वो लोग के बढ़िया से, अच्छा से मांग ले। चला अच्छा चाची के लगे चलते हैं ना। हाँ, जा चाची के लगे। चला अच्छा। जा। कहो, ये हमने से मांगला, अपना सबसे पीछे। हाँ। अपन लगावाला कि ना लगावाला, पहले खाली ये आई। अरे, हम ही सबसे चाहा था पैसा। हाँ, तो चला, इनकी पारी करे, पहले तोहार देके कुल मिला मिल के संभाल ले जाई। सही बात है। बहुत चालाक है, इनका चालाकी हम निकाला। सुना, पहले हमार जलेबी आई ना, हाँ। हमार अपने लइकन के दे देवल जाई, हमन खा लेवल जाई, हाँ, तब चतुर चालाक हो, तो पहले दे दे, ऊपर नहीं हाथे से धरबा न करी। इतनी हाँ। चालाक, तब का? तो ना बुढ़ा गइल तोरे, लेकिन दिमाग ना बस। गई तो सही बात है। कब लेके आवला। चला, चली। ठीक है, सावन कइहो महीनवा, गोरी गोदाइल गोदनवा ना। जब ले गोदना ना हो गोदाइबू, तब ले जेवना ना हो बनाइबू, तब ले जेवना ना हो बनाइबू। ए बूढ़ा। का बहिनी? ई ना, तू कजरी गावत हो, आज कुछ बा कि ना याद बा? हाँ, याद तो बा, लेकिन तू नहीं आवत, कुछ और काम फान दे हम। ई ना, तो हम सब दुनो जने कहली ना कि उठा जा हऊ चाची के लिए आई के सबसे पैसा मांगना, आज कजरी है ना। तो चला, वो सब देंगे पैसा खाली ना। हाँ, कहने 200 वहाँ मिल गया, हाँ। 200 हमने आई ला दे दे। हाँ। अब चला आजाद हन और रमेश हन। उनसे चला मांगल जाए कजरी वाला पैसा। हाँ। चला। चला। चला, कब रहे दे बटोरे के, चला, हाँ। सब कुतिया धर दे। कहा तो, कहो चाची, का बोले? तब, चलत जा भाई, देखा उनके सबके लगवा चलबू तब ना। हाँ, चला, कहाँ भाई, वो सब हाँ, चालू है। उनके सबको कह के आए, उन सब बड़ी छछा में खेलता ना, ना, उन सब बड़ी छछन्नी है। चला, हाँ, अच्छा। अच्छा बता, हमारा आदमी इतना गारी मारी सुन के आए हैं, हाँ? तनी साल भर के त्योहार रहल, हमन के कि चली जाई, वो था, अपन देवता के लिए। हाँ, हाँ, कजरिया साल भर चला, त्योहार। चला, चला। चली आजाद के लगे, उनके लगे हो, चला। रमेश के। अरे, उन गाड़ी निकलवाई ले हन, बड़ी खुशी की बात है। अच्छा। रमेश, चला, चला जाए उनके तनी मिठाइयों तो मांग चली ले। उन्हीं घरवा का? तब का, चला उन्हीं घर चला, अच्छा, उन्हीं घरवा चले, उनसे मांग ले। चला। ओ भैया। हाँ, हो भैया, आ जा। हर साल कजरी होत रहा है, असल कजरी ना होता ना पैसा अरे होई भैया, मौसम तो यह चलता है, मौसम कजरी का। हाँ, तब भाई कहत है, आवत है, वही संतोष। हाँ, वह संतोष भैया है ना, उनका हाँ। मेहरारू कजरी बहुत ढंग से मनावेली। वो नहीं, सीमा है ना, वो चाची जो है, हाँ, हाँ, सब अरे मिलजुल के सब कजरी बड़ा बढ़िया गावत है ना, ये असल दिखात नहीं है। नहीं, आई है, भाई भैया कतो। हाँ। अच्छा। हाँ। और क्या करिए, कहाँ जाइए? हाँ, बारिश होता है तो कहाँ जाइए? बारिश होए लगा बा, कजरियो में तो 2 दिन का समय है। समय बा, हाँ। ना, हाँ, रमेश भैया, हाँ। जब भी चला मांग लीजिए। मांग ला। अरे, देखा। अरे, भौजी, आई। पाला की भौजी। अरे, खुश रहा भैया, सीली लोढ़ा की ना तना रहा, खूब तनल रहा। अरे, चर्चा खुश रहा। अरे, बहुत मजबूत है। हमार चाची को अरे भैया, खूब जुग जुग बढ़ा, खूब जिया, भगवान करत हो। तोहरे लोढ़ा की ना तना रहा खूब। ये देखा, तोहरे भाई चर्चा करत रहे। हाँ, हमार? हाँ। अच्छा, कहाँ? करत रहे कि ये सब कजरी के बहाना जिन मारा, गाड़ी निकलवाई लेन, पहले उनसे मिठाई मांगा। कहो, ए भैया, कुल तो मनई जेब में ढेरा लगा, बस नाई लेला, तो चुराई लेला। और गड़िया कहाँ चुराई लिया? गड़िया कहाँ ले हई? हाँ। गड़िया तो कल ले ना, आनंद सभा वाला चूस ले ले। चूस ले ले? हाँ। हाँ, तो चूस ले ले। रसगुल्ला हो का कि गप से ना रसगुल्ला कह के तो घोट गवा। रसगुल्ला तो एकदम पूछे खोला ना। हाँ। अम्मा तो ऐसा चूस ले फाइनेंसर वाला। आहा। कि का बताई? अब का होई त भैया? अब का होई का? अब तो हर महीना ओके देवे के होई। देवे के होई कि लेवे के होई? अरे देवे के होई हर महीना। अच्छा, हम कही आई सैलरी। नहीं, अब अच्छा। दे के ना, अब हर महीना हमसे ले। तो चला, तू कमात ह, तोर मेहररुआ कमात ह, तोर लड़कवा कमात ह, कहाँ कमी बा? अरे का हो, ए भौजी, नहीं, ना समझावल करा, का बात पहले सुना, पहले हमारे मिठाई है, का खियाई, काहे ना खियाई, लेकिन खियाई बा कि ना खियाई? पहले का किस्तिया भर लेवे दा। अरे चला, हम खियाई दे मिठाई, काहे? मिठाई का हमार नाम जिन लेहो। ना, अब कबो ना ले। मिठाई का नहीं। ये बताओ, आज कुछ बा कि ना है? हउवे। हाँ, यार धर ले, हाँ, 100-100 रुपया लिया के सीमा के दुआरे पहुँचा दे। ठीक बा, ठीक बा। सीमा से साथ हमसे जमता ही नहीं रहल। हाँ। सीमा से का जमी? का भर बिगाड़ हो गया का हो? बिगाड़ ना उनके दुआरे नहीं जाते हैं। कहिया से? भैया कहते हैं, उनसे नहीं जमे। बड़ा हल्ला कैले है। तो तोहू तो आयाम जाबा हो, मुर्गन मती को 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 करता जाबा, ई ना हो कि धीरे से चफना ले चला जाई। जइहा नहीं। अरे तो ई कुल चफना वाला, ए अम्मा, वाला चीज है। बस मुर्गन में टका टक करे हो तो दुनिया ना जान जाई हो। हाँ, बतिया। अरे। हाँ, सियावान की ना बबिया। हाँ, एने एकदम ऐसा करत रहन, प्यार करो तो किसी से डरो मत, एने ऐसा चलत रहन। तो का करी, हाँ? तोहार पूरा का कहत हईन भौजी? हम सही कही राजा भैया, ये नहीं, चुप, हाँ। इन देखाई कैसे ना, लेकिन असीला नागन, जेके डस लइहैं। अरे बाप। अरे लहरों में दे। तब तो हमहू के लगा तो बचाई के रहे के पड़े, भैया से बड़ा जमत रहा हम। हाँ, भैया से सीमा खूब जमत रहला, बिगाड़ हो गल हो। कहो भैया। हाँ। ए, कुल बात छोड़ा, अब चला संझा के लिए पहुँचा, 100 रुपया तू दे दे, 100 ठीक बा, चला। ए, ठीक बा। अच्छा, ठीक है। 100 रुपया चाची देते हैं, 100 रुपया ठीक है भैया, चलिए। चला बा, चला। चला, अच्छा, के जाने कजरिया हो, सीमा रहा, तो के जाने फिर मिलनवा हो जाए, नजरिया नजरिया मिल जाए। चला, आओ, चला, हाँ। चला। अरे भैया, अपन झगड़ा रगड़ा एक दरे था। हाँ, हम तर त्योहार अपने एक दरे थे। हाँ, चला भैया, बनी चली हो, साँझ हो जाए, चला। चला, अच्छा। कहो, कहो भैया। कहो, हाँ? जौन भौजी कहत रही, सही बात है, उहे तो है। अरे, झूठा हम बहकावत रहे, ई सब इतनी है, कहाँ गाँव भर के नाथे वाली है। अच्छा। हैं? ये दुआरे, वो दुआरे, ऐसे, वैसे, हैं? संतोष भैया के मेहरारू जौन गोरखी ना देखले है? हाँ। वो जो है, संतोष भैया इतना कमालन, लेकिन फिर भी यहाँ वहाँ दौड़ धूप कैले रहे। हाँ, बहुत चालाक। बहुत चालाक है। तो वही के मारे हम कहीं झूठ बोल दे। अच्छा, ताकि इन्हों सबके ना छरछरी बरे और ताकि खुशी होई के जाए। हाँ, अच्छा, चला। हमें दोनों जने के संगे देख के ना, सब जरा ली यहीं से। चला, चली आज देखिए। चला, अच्छा। चला। बतावा बहनी, कब्बा कह के गईली ना भाई, अइली नहीं। ऐसा ना हम बैठ के जोहब देखी कब तक आवनी। ये लोग का ना कह के जइहा यहाँ 12 बजे, यहाँ बस खाली नाम करवे दे कि कजरी होई, कजरी होई। अब लौकबा ना करनी। कहला जहाँ चला सिया माई, वहाँ पड़ा पाथर पानी। और जहाँ जानी तहाँ वही अखा जानी। पहले ये देवरन के गुड़चूटा बनल होई, ओकर ये आदत, जहाँ देवरन के चाची, वो ऐसे ओकर माई उतबा। उतरे लगी टका टक, टका टक करे। चला बहिनी, ये बैठे तो बाहर। बैठल तो बाहर भैया। हाँ, कहाँ पर बरात हो बहिनी? अच्छा, ये बतावा, कजरी वजरी तो हम लोग के कह के जेबू, अबू 13 बजे राती के, कौन 13 बजे राती के गाना होला? चुप रहो, तू बरबरात हो, तो ऐसे हो गए, हाँ? हाँ। देखो आई है जहाज घन घनाई के, जाई मेड़राई के ना। देखो आई है जहाज घन घनाई के, जाई मेड़राई के ना। देखो आई है जहाज घन घनाई के, जाई मेड़राई के ना। देखो आई है जहाज घन घनाई के, जाई मेड़राई के ना। सासु गिर गई, सासु गिर गई, अंगना बिछलाई के, जाई मेड़राई के ना। सासु गिर गई अंगना बिछलाई के, जाई मेड़राई के ना। सुख शनिवार के, छुट्टी रविवार के ना। बबुआ जवन सुख शनिवार के, छुट्टी रविवार के ना। बबुआ जवन सुख शनिवार के, छुट्टी रविवार के ना। बबुआ पढ़े जान सुख शनिवार के, छुट्टी रविवार के ना। भाई स्कूल के खेल, स्कूल के खेल, तू तो भागी गइला घरही से छोड़ के, नाता तोड़ के ना। उ त भागी गई नया अपन दिशा छोड़ के, घर से नाता तोड़ के ना। श्याम कचहरिया में, राम के गाड़िया में ना। श्याम जन्म लिहन, श्याम जन्म लिहन कंस के कोठरिया में, भाग गए अनहरिया में ना। श्याम जन्म लिहन कंठ के कोठरिया में, भादो के अनहरिया में न। श्याम कहे अवतार तो कहे हरदार, श्याम कहे अवतार तो हरदार, तो अनहरिया में ना। ओ तो चलन लगे, ओ तो चलन लगे गोकुल में जोत में, श्याम के अनहरिया में ना। ओ तो चलन लगे गोकुल नगरिया में, सावन के अनहरिया में ना। अब गावा बहन तू सब आता। गाय भइलू बहिनी? हाँ, गाय भइली। बस। बस, इतना बदे नटई है, औरे बदे ना देखो तो, अरे बाप। हाँ। छोटी ननदी का बात ना सहात पिया, हो गई भाई पिया ना। छोटी ननदी ए, गवई बद हो। ना सहाई पिया, हो जाई लड़ाई। तनी तू मन से भी जोर से गा। छोटी ननदी का ना सहाई पिया, हो जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी का बात ना सहाई पिया, हो जाई लड़ाई पिया ना। हम तोहर गेरुआ ना देब, तोहर कुछो ना देब, तोहर गेरुआ ना देब, तोहर कुछो ना देब पिया, गेरुआ ऊपर मेहमान देब पिया, हो जाई लड़ाई पिया ना। तोहर गेरुआ गोठन नाही देब पिया, हो जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी से बात ना सहाई पिया, हो जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी का बात ना सहाई पिया, हो जाई लड़ाई पिया ना। तो पिया मेहंदी लगा देना ती दिन से, जाके साइकिल से ना। रजऊ मेहंदी मंगा द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी मंगा द कति दिन से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी मंगा द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी मंगा द छोटी ननदी से पिसा द, मेहंदी मंगा द छोटी ननदी से पिसा द। पिया मेहंदी मंगा द छोटी ननदी से पिसा द, पिया मेहंदी मंगा द छोटी ननदी से पिसा द, हमरे हथवा में लगा द कांटा साइकिल से, जाके साइकिल से ना। हम लगाई लेब कांटा अउर कील से, जाके साइकिल से ना। हम लगाई लेब कांटा अउर कील से, जाके साइकिल से ना। हम लगाई लेब कांटा अउर कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी मंगा द मोतिया दिन से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी मंगा द मोती झील से, जाके साइकिल से ना। अरे, तू गावा अपन। हाँ, तो एक तू गा, तू बहिनी। रजऊ एक दिन अउता अपने ससुरार में, सावन के बहार में ना। रजऊ एक दिन आवा ससुरार में, सावन के बहार में ना। रजऊ एक दिन अउता अपने ससुरार में, सावन के बहार में ना। रजऊ एक दिन अउता ससुरार में, सावन के बहार में ना। जेवना अपने भाभी से बनवाइब, अपने हाथ से जेवाइब। जेवना भाभी से बनवाइब, अपने हाथ से जेवाइब। झूला टांग देब नेबुला के डार पर, सावन के बहार में ना। झूला टांग देब नेबुआ के बहार में, झूला सावन के बहार में ना। झूला टांग देब नेबुला के डार पर, सावन के बहार में ना। झूला डाल देब नेबुला के डार में। रजऊ एक दिन अउता अपने ससुरार में, सावन के बहार में ना। रजऊ एक दिन अउता ससुरार में, सावन के बहार में ना। घड़िला अपने भाभी से भरवाइत, अपने हाथ से घोटाइत, गेड़ुला भाभी से भरवाइत, अपने हाथ से घोटाइत। कदा है ना। झूला टांग देब नेउला के। की भइलऊ, नाश्ता पानी देवे के। का बतराला हो यहाँ से बा? जब देखा तब जैसे जना लग तो एकदम कहा ना। पहले देख ले, घर दुआर छोड़ के अलग के घरे को हैया लगा बैठा तो हमारा आदमी घर दुआर छोड़ के गला। अरे तो तो आदमी तार होइए घर ना। हाँ, होइए तो बाजारे गला देख दे। ना, ना, लड़किया खटिया सुताई के आल बाई और उनका वो बाहर बड़ा करत है। हाँ, कोरा लेला। हाँ, ऐसा लगे तो कोरा लेके जा। उठा ले तब इतनी हैवी में उठे कोरा में से। अगर हैवी ले लेना, अपने बॉडी के अरे चलो नाश्ता पानी लेके। ओए पानी, अपने बॉडी के हिसाब ले ले, वो तो हाइट काकरा ले लिया, दुई नाव पर चढ़ो, गाय फाड़ के मरो। अच्छा, हम ले ले। हाँ, गजब भाई। अरे, उनका हो सकला पहले से भाई उनका लाइन पाइन होता। ए, चला, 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 सही बात है। तो तू अपने बॉडी भर ले ले होता। इतनी हाइकर मेहरारू। अरे, ए बहिनी, बड़ा हरहा देखात बा, एकदम से दुगा हो। ककरे आई नू बहिनी का हुआ यार? अरे बहिनी। अरे हमारी बहिनी का घर आए ले ले चला। अच्छा, ई बतावा, सुता के आई लानी तो रहू, जो जो तू बियाह कइले। हाँ, मानो ये खटिया पुर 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 करत रहो मुर्गा मतीन, तब रह ना गया, तब नाहीं रह गया तब आइलन। ए अम्मा, ऐसा करा ना, जा हवा तो बुढ़ऊ तो इंतजार। अरे बहिनी, हमरा बुढ़ऊ ना तक के बुढ़ऊ भगवान करे, जिन मिले। जिन मिले? हाँ, जिन मिले। काहे? काहे बदे? सुहा के हैं? के? हमार बुढ़ऊ इतना राजा है ना, कत्तो हम चली जाब केहू के घरे, हाँ। तो हम दुआर गोरिया, बिटिया पतोह घरे, कहे हमार बुढ़िया गई लो, जाए दा। मतलब छड़ुआ छोले है? हाँ, तब का? हाँ, ठीक अपन है। चर चर घरे जाइला, अपन कुकु कु, कुकु कु, कुकु कु कह के अपन आइला। कुल देवरे से मजा लेके आ जालो। तब का? ए बहिनी, चार दिन के जिंदगी में का बा हो, लड़का, सियान, बुढ़वा, जवान, सबसे मजा पानी लेके अपन एक दिन बे जाए के होई। माई, बारे बूढ़ा, तब का चलबू? हमार बेटवा रोवत, हम जा। अरे तू जा बहिनी, तोर बेटवा, हमार बुढ़वा अगोरा छोइया हम नहीं हो। ए, बाबू के बारे सुधा के लूगा। तो, काहे तू तई देखल कर, हम आवत हई, जल्लू। अरे, लेकिन हमें के तो सवेरे लेना। अरे जा तू, हमार बुढ़ऊ बहिनी चली देखी सुधा, हम अगोरा छोइया हो। कि के तोड़ा ना पावे।